बड़ी तेज भूख लाग बा। ए माई, माई हो। हाँ भैया। अरे कुछ लइके आवा, बड़ी तेज भूख लाग बा। आए, आए। आवा, जल्दी आवा। ला बेटवा। का रे माई? का बेटवा? इहे सुखे नून रोटी लेके आवत हो? तो का करी बेटवा, जब गरीबी में हमरे इहे बा। अब जब तू सब छोट छोट रहा है, कमाते धमात ना है तोहर बाप, तो कहाँ से तोहर सब खियाई? अचार उचार होत लियो, तू खाए लेती, का नून रोटी खवाए? कुछ ना लाल। चला ठीक बा माई, नमक रोटी खाए लेत हई। खा ले बेटवा। ए माई हे, हमहू खाब रे। देख, राती क हम खाए ना रहे, हमरे भूख लाग रहा, खाना बचा ना। हे हमहू भैया, खाए ले भैया। इहे इतना ही रहा भैया, अब फिर बने जब तबे तू खाना पाइबा। का रे माई, घर में तो कुछ बा ना, काव बने रे? ले खा ले थोड़ के। काव खाए ले भैया, इतने में न तोरे भरे न हमरे भरे। तब का होए? अब भैया हमें लागत बाहरे निकरे के परे। अब बिने माई कमाए कुछ गुजारा न होए रे। का करी भैया, अबे तुहू सभे ना कमाई ले आए बाटा, बाप तोहर कमाता ही ना आए बे। अब इतने में का करी, न नहीं भरे न तोहरे भरे। तब माई आज हम निकल जात है। कहाँ पैसवा बा? नाई भैया, हम अकेले जाब, तू ही घरे खेती बाड़ी देखे और छोटको के पढ़े लिखे, हम कमाए के भेजब तब करे। चला ठीक हो, चला ठीक हो। चल माई। माई, हमें तैयार कर, चली कौनो से देखी पैसा वैसा दे निकल आई। चला बेटवा, बे कमाई ले आए त नाई है लाल, लेकिन गरीबी कुछ करावत है। हाँ माई, गरीबी देखी ना जात बरे। माई रे, हम जाते कौन गोड़े? जा बेटवा, जा इन्हें कुछ तैयार कर दे, जब जाते हैं। हाँ, हले ले जाओ, खाए भाई। ना खवाता? कैसे कोनवा गोड़वा बेटवा, खाए के पानी सानी पी लेता। अब वहाँ आई जाही साहब, वहाँ बिगड़े लगिन जाए, गोड़े आई। चला भैया, चला, चला, तोहे टिफिन उफिन बने के तैयार कर दे। चल माई, जाई, देखी मांग देत हन कौनो। तो एक ना काम ना धंधा होता, ना पैसे ना पैसा आवत हुआ, इतना परेशानी होत है, गरीबी कोई दूर होता ना बा। तन्नू। हाँ। का करत हो? झाड़ू मारत हो? झाड़ू रहाए दा, हम जात हई अब। कहाँ जात हा तू? परदेस जात हई, उहे देखत हो, इतनी गरीबी देखा ना जात। ठीक बा, जा, अच्छा से कमइहा लेकिन। अरे हम अच्छे से कमाब, टेंशन जिन लू, माई के, भैया के, सबकर ख्याल रखू। हाँ, हम सबकर ख्याल रखब, तू बढ़िया से कमइहा धमइहा और कोनो ऐसन काम मत करिहा। नाही, हम कुछ ऐसन काम न करब, तनी छोटको के देखू यार बार लफड़ाई फफड़ाई न करे यार बार। ठीक बा, हम सबके देखब, आ तू जा बढ़िया से कमइहा धमइहा और महीने महीने घरे पैसा लगा देवल करिया। देखा था ना घर ना दुआर बनल, ना खेती ना बाड़ी, कुछ भी ना हुआ। उही बिदत जात है कमाए ने। हाँ, ठीक बा, जाता। चला ठीक है, तू अपन ख्याल रखू ना, जाई माई से मिल लई। हाँ, जा मिल ला। चला ठीक। ठीक बा। जाना गए ना बाहर, अब कुछ कमइहा धमइहा त घर दुआर बनी और बढ़िया बढ़िया हम साड़ी पहिनब, अपने के नाकी में का और काने में का बनवाए लेब। घरे में कुछ नहीं बा, ना गोड़े में पायल सायल बा। जे हमार गाँव घर सखी सहेली देखत रहनी है, कथी कार्य करे कुछो ना आटत है का। अब कमइहा अगर पैसा लगिहा 2-3 महीना के बाद, तब अपने गहना बनवाई, बढ़िया बढ़िया साड़ी खरीदा। हाँ। अरे हे बेटवा हे। का माई? खाना तोहरे बैगो में धई दे है। हाँ। पनिया हला, इहो रख ले। खियाल से देखत है कि नाहीं? देखत है माई। हाँ, रास्ता में पानी पिए के तोहरे पियास लागे, एके निकाल ले। बेड़े बेड़े धर माई, बेड़े बेड़े। हाँ, निकाल लिहा, पी लिहा। और पानी घटे उटे कतौ। माई, कपड़ा एको तो रहा ना। हाँ। ये जौन चदरा रहा, हमके ठंडी के समय हो, वही ट्रेनी फ्रेनी में जड़ाए तो अपन ओढ़ ओढ़ ले। लिहा, हाँ। हाँ माई, तब चल, चलिए। चला, चला। छोटकवा कैसन माई, बड़ा तेज भागत का होत है। हे भैया, हे। का रे? हमहू चलत। देख माई, अब एकर उमर कमाए के बा। का रे भैया, तोके पढ़े लिखे के बा, अभी जात बा, कतौ सक्सेस होइ जाए, एकरे बारे में पहले सोच। पहले हमार बात सुन माई। एक दिन खात है, एक दिन ना खात है, ये कैसे इतना, कैसे घर चले ऐसे? हमहू के जाए दे भाई के साथे कमाब, घर जल्दी से आगे बढ़े। ते खूब जानत है गरीबी बा, हमहू त काल्हि के ना खाए, एक दिन दुई दिन खाई त दुई दिन ना होइ पावत। जब भैया उतना ना कमाई पावत हन, अब जात हई हम कमाब तब तक ना पढ़ भैया, हम तोरे साथे चलब। चला। नहीं भैया, सुन हम जतना कही, जैसे निके बेकारे इतना दिन तई इतना बड़ा होइ गए, पढ़त लिखत रहे, वैसे कुछ दिन और तई कष्ट उठा। देख माई, अब बचपन में तई शादी कइ दी, अब पढ़ाई लिखाई कुल बेकार हौ समझा। अब कमाई के परे, मेहररुए उधर हमार मूड़ खात है, मारत है घर में ले जाए के। देख माई, देख, अब एके तही समझाओ, हम ना समझाई कहत बा, एक दिन खाई त एक दिन वैसे उपवास करी, तोरे घरे माई हमार सोर ऊपर ही है। बतावा, देखा। अरे जाए दे, कतौ ये जर पानी हुक लग जाए। नाहीं भैया के साथे हम चलब, चला भैया। काहे तो समझत ना है। अरे बड़का भैया, हमें ना समझे बा, हम तोरे साथे चलब, चला। माई माने न रे, इहू के लिया जात है। चलत है। हम उन्हीं तो नाम कहे त जात है, आपन व्यवस्था कइ लेबे, जुगाड़ पानी कतौ बन जाए, तब ही जाए, आगे पीछे जा माई, जैसे हम जात है वैसे ही हो जाए, वही तोर नाम लिखाई देब। हाँ, नाहीं भैया, चला पहले तू, हम बतावत हैं, पड़ा बोड़ा बना। चला भैया, चला, नाहीं मानत, चला। चला। चल अच्छा, जो कपड़ा उपड़ा पहन ले। देखा, एकदम से पानी का करत है रे? जात है कमाए। कमाए? हाँ। कैसे तू एकाएक कमाए जात है यार? अब एकाएक भैया जात हन, देख के मूड बन गया। भैया जात हन? हाँ। तो तू जात है? हाँ, हम भैया के साथे जाते, अब खूब पैसा कमाब, गरीबी दूर होइए। देखत हो, नून रोटी खाई जात है, एक दिन खाई जात है, एक दिन ना खाई जात है। अब ऊपर से तू हमार मूड़ खात हऊ। चला अच्छा ठीक है, जात है, कायदे से मन लगा के तब कमाया जा भैया के साथे साथे। ठीक बा। ठीक है? ठीक बा, हम जात है, चल। चला ठीक है, जा। ई एकाएक तैयार हो गए, हमसे कहबो ना करें। चला माता रानी जैसे जात हन वैसे अच्छा से उनका काम धंधा लग जाए। चली तनी हमहू। चल चल बड़ी चल, ट्रेनियो छूट गया है। का रे भाई, कौनो काम धंधा सोचे है रे, का कहिए? चल 2 दिन, एक ही दोस्त हो हमार, का 2-3 दिन पल्लोदारी कइ लेब। हाँ। हाँ, तो कुछ पैसा होइ जाए, तब ओकरे बाद कौनो कंपनी उम्पनी में ज्वाइन कइ जाए, रूम वूम तबे मिले। एक जने हैं अपने गाँव कोई बर्फ बेचत है, ना बर्फ बेच जाए। चाहे जवन करे के होए, अब चले के बाद वहीं डिसाइड करे के होए, ओकरे लगे पहुँचब, वो एक दिन के लिए रोकेब अपने लगे, ओकरे बाद वहीं फैसला ले के होए। ठीक बा, चल। चाहे जवन नसीब कराई दे। गाय चाहे जैसे खियावा, गाय खाबे न करे। का हो? हाँ। एंजल के माई? हाँ, वो सब तो गएन कमाए। गएन? हाँ। ई का हो, कैसे रोवत है यार? हमसे ना मिलेन। तू रहा नाई घरा, सब आपन चला जात गन। अब का रोवत बाटा? तोहे खटत रहा, खाली रोब झारत रहन। कमाई देता काहेन? झूठे रोवत हा, हम हई ने तोहर साथ देब ने। 2 मिनट खाली बोल बतिया लेत रहन कि तोहर हाथ बटावत रहन। तू ना समझबू। का समझब? खटत खटत तोहे बुढ़वाई देहन। समझब? 20-25 दिन हो गल गइले, अभी एको फोन सोन नहीं आल, का करी? हे छोटका दुलहिन। का करी दीदी, उनकर याद आवत है हमरे। रोवा जिन दुलहिन हो, देश दुनिया में न बहुत दुल्हा गहन कमाए। कमइही उमइही न त कैसे निक के तू सजबू बजबू, कैसे रहबू आए? रोवा जिन, हमार त खुदई वही जिंदगी में खेते में जीव अपन दरेरी आवत हैं, कुछ ऊपरा ना आए। अब ओनही सब, ओनही देखी देखा, ओनहू सब खेते में खटिए, त का होए? कम से कम ओनही दुनू जने लायक निकरे। रोवा जिन। त कम से कम फोनवा त कइ देवे के चाही। आज बीसन दिन हो गल उनके गइले, हमार याद ना आवत है। मायवा लागत होए, सोचत हई फोनवा करब के जान अब्बे और रोवे ओवे लागे। एक तो मोबाइल सोबाइल ना बता दी, का करी, हमार माना ना लगत है। छटिया जिन, लड़कियां ना हैं, जहाँ होइहीं, भगवान से मनावा, कायदे से रहें। हाँ, सही कहा तू, भगवान से मनाई, भगवान, धरती माता, भगवान ऐसन करा कुल दुख अब दूर होइ जाए, कि दुलहिन बढ़िया से कमाए और बढ़िया से पैसा भेजें, घर दुआर बना। तू रोवा जिन, रच्चव जिन रोवा। हे दुलहिन, रोवा जिन तनिके, तोहे तनिके तकलीफ हम न परई देब न। ठीक बा दीदी, अब तोहरे सहारा बा, अब तो गई ना तू तोहरे टेंशन जिन ले, चला। हम तोहे सबको देखब, घबरा जिन। बतावा, ऐसे बड़ा बड़ा कोयर बाल के झूरे धई देहन, चाहे गाय गोरू खाए और चाहे वहीं अवधि खड़ा रहे। इनसे ला, फोन आई गे। पता न केकर फोन हव, जाई दुलहिन के देखाई, हमरे समझी में नाहीं आवत। लड़कियन से एकदम जीव बियाई गे बाटे, का जानी का कुल छिटकाए के बहाए देते न, अगर एक्कौ लड़कियन पाइत ना मसक दे तो सही हो जाते। हे देखा, देखा। का अम्मा? देख एकर फोन आई गे, हम समझी ना। हे देखा, जौन हरियरका बा, इसे ऊपर उठाए लेवा कर, अल्लाह बतिया। अरे बतिया, बतिया देखा। अरे छोटकू जने हैं, अच्छा, बतिया। अच्छा, अच्छा। हाँ भैया। माई। हाँ बेटवा बोला। अरे बाप रे, बड़ी बात हो भैया। अरे माई, हम कहे ना। हाँ, हाँ। और हाल चाल तू पहले बतावा त। अरे बेटवा, हाल चाल यहाँ ठीक बा, तू आपन बतावा कैसे है? तोहे बिना हम बहुत तड़फड़ात हाँ माई, फोन ओन ना कइ पाए, हम कहे इकट्ठे माई खुशखबरी देब, हम कहत रहे ना। अच्छा, अच्छा। आज पैसा लगावत है दोनों जने मिलाए के। अरे भैया, जना बेटवा, तू सब सक्सेस होइ गया, यह हम बहुत खुशी मनावत है लाल। और कहत रहे माई, खाता नंबरवा आपन दे, वही में लगाए देई। अच्छा, अच्छा। खाता नंबरवा याद हौ? याद नाई है, अब्बे चलत हई ना, लड़कन के देखाई, बतइबे करी। माई, आपन खाता नंबरवा द, वही में पैसवा लगाए देई। अच्छा बेटवा, अच्छा, अच्छा। चलत हई लड़कन के देखाइब ना, नंबरवा त हमरे ना खियाल बा। हे अम्मा, का कहत हन? नंबर मांगत हन। हमन मोबाइल ये। हे अम्मा, छोटकू तनी चालू रखा, हम ई कहत रहे ना। हाँ। तो बूढ़ पुरनिया होई, कहाँ अइबू, जइबू, दौड़बू, देखत हुई, इतनी लंबी लाइन लागत है, जैसे ट्रेनियन आवे लागत हिन, नाई जल्दी से खतम होत डिब्बवा, वैसे बैंकिया मनइयन नाई खतम होत। बूढ़ पुरनिया एक तो गोड़े सददही, कहतो हम आपन नंबरवा बोल देइत। अरे, हमरा ही बोल देतू त का होइ जात? अरे माता, हुई जाबू, टूट टट जाबू, कौनो मनई दरेर दइहे, बैठ जाबू, तू उठिन न पाइबू। और तोहर दिक्कत होए, तोहरे निके भी ने कहत है। तो हमें तू न लिए के चलबू? अरे हम लिया चलब, तोहरे जगह ही हम खड़ी रहब। लाइन लागत है ना बैंकिये में, आपन बोल देत है। बुढ़ाई ना जाबू बैंकी में खड़ी होए, जीव जहान नाई बाटे झूठे। हम हो जा, एक चलाऊ कोर नावे खुद 20 बैठक ये बैठे तू, कैसे लाइन में पहुँचबू मैनेजर साहब के लगे? हम आपन बोलत है। हेलो। हाँ। हाँ छोटकू, नोट करा, नोट करा। हाँ भौजी, बोला। 9936। 9936। 800100, 800100। 800100। 3851। 3851। अरे यूनियन के बतावत भौजी। हाँ, हाँ, लगावा। चला ठीक हो, 60,000 लगावत है। ठीक बा छोटकू, लगावा। चला ठीक हो, रखत है भाभी, अब हम लगाए देत है, बाय बाय। हाँ, लगाए के बाद तनिके फोन फिर कइ दिहे। ठीक हो, ठीक हो। मैसेजवा तो ऐसे आइबे करेन छोटकू। ठीक हो भाभी, माई से बताए दू, रखत है, बाय बाय। ठीक, बाय। कहत हन ना, अब्बे जात है पैसा लगाए देबे। हम ही कहत रहे अम्मा, अब काम कई जाए पैसा के, अनर्गल खर्चा ना कई जाए, इतना मेहनत खून पसीने से कमात हाथ गए त। चला। चला। चला, जब लगइहीं तब देखा जाए। अब कुल लड़के गिट्टिये छीट नहीं आवत हन, तनके डांट डोट देवा करा। बतावा, एक बिस्सा का ऊख बोई दे है, कुल लड़किया तोर तोर सारे कुल चुहिनावत हन। लागत मने। हाँ ला, पानी पिए हो, तोहर पियास उआस नाहीं लागबा। एसो हम जुठवन देखबे न करब। पनिये मांगे रहला। लावा भाई, पानी दे। बैठता ना, एक ही बात बतवइया रहे तोहसे। तू हरदम परेशान करे रहबू, बतिये बतिये बतावत हूँ। का बात करत हूँ, बतावा। छोटकू जाने तोहसे त कभू फोन ही नाहीं बतियाते। हाँ, भुलाई गएन। और तू हरदम याद करत रहत है। अम्मा ना हाँ। फोन बतियात रहिन। कैसे? छोटकू जाने पैसा भेजन हमरे खाता में। तोहरे खाता में? हाँ, अम्मा के नंबर मांगत रहेन। सारे एकदम गड़बड़ान हन, माई खाता में ना भेज सकतेन? पागल है का? माई खाता में बूढ़ पुरानी कहाँ जाइहैं? तोहरे एकदम मत भ्रष्ट ही बाटा। अच्छा, हाँ, बताओ, आगे बताओ। हम ई कहत रहे ना, अब छोटकू जाने पैसा भेजत हन, और तोसे कहतउ डर लागत है। अरे, बताइबे। अब धीरे धीरे हमार कुल शौक पूर करा। अरे, देखत है का गरीबी बा, कुल घर दुआर पता न का का बाकी बा, त शौक पूर करत है। न कमात है और न तोहार बुद्धिये काम करत बाटे, न कमाए जाबन हमार शौक पूर करबा। जे कमाए न थोर बहुत तोहे भेज दे और ओकरे बाद अपने मेहरारू लड़के के अंदर अंदर बनाई ले, तू ऐसे ही रह जाबा, खेत में खटते ही रह जाबा। नाहीं त हमार बात माना। का करी? जौन उ सब पैसा भेजत हन, हमें कुछ न कुछ बनवावत रहा। वही शौक हमार पूरा करा। जौन उ सब बचाई के धरत होइहैं, हाँ, हाँ। उ सब आपन करबे करिहैं। का कुल तोहरे लगे थोड़ी न भेज देत हन? जब इतना चतुर चालाक हन, कमाए जाए सकत हन घर छोड़ के, हाँ, हाँ। तब अपने दिन रात बिने नाहीं धइ सकते हन? नहीं, नहीं, ते बात सही कहत है। आधे पैसा देत हन, आधे पैसा भेजत हन। धरा, करा कुछ, बतावा कुछ, जौने भेजत रहे उतना काम भरे के पैसा, वही में तोहरो काम बना जाए। चल ठीक हो, ठीक हो, चल। 60,000 भेजे हैं। चल, चल, जौन कहबे उहे करब। चल उठबे। तू चला, हम आवत है। चला जना लाइन पे तायन। हाँ बहनिया, ठीक है ना? और लड़के बच्चा कैसे हैं? अच्छा, अच्छा। हे अम्मा। का हो? हम्मा एक साड़ी दिवा देतू ना, हमरा भइवा के तिलक हुआ। रुक बहिनी, अबे बाद में बतियाई। कैसन तोहे साड़ी देवाई? तिलक में जाबू, साड़ी लेबू तब? त नैहरे जात ही, इतना दिन पर जात ही, त एक साड़ी न देबू त का पहिन के जाब? हे बहिनी, हमरे लगे एक्को पैसा कौड़ी ना आइबे, जवन बेटवा पठाए रहा तवन बड़की खाता में। अच्छा, चला ठीक हउए। जा, वही से आपन बतियाई ले। जय दीदी से कह दे देइहैं ना। जा बतियावा, देखा का कहत। ठीक है। साड़ी ले। ओढ़ लेइहीं, ओढ़ लोढ़ लड़किया, ई फेंक देइहीं। एनहू सब ना बहुत मन बढ़ होइ गए हैं। लियावे के तो बा ना, इन्हें कहीं कि घरे में रख देई। हे दीदी। का दुलहिन? कहत रही हमर नैहरे जाए के, हमें साड़ी देवा दा। अम्मा कहिन का? अम्मा से कहली त अम्मा कहिन कि जा बड़की से मांग ले। अच्छा, ई बतावा दुलहिन, अम्मा बूढ़ पुरनिया हइन, अपने उमर में ना कुछ बनाए बिगाड़ पाइन, हाँ। त का हमरे तोहरे जमाना में कुछ न बनाए बिगड़े क्या? नाहीं दीदी, हम त ई ना सोचत कि न बना बिगड़े, हमहू सोचत ही बना। अब तू साड़ी मांगा त एकदम छोटकी साड़ी मांगे, और तोहरे सब देखी के देखा जेठ बढ़ई, हमहू चली उड़ी, हमहू साड़ी लुआ कपड़ा लेई, दसहन हजारन के साड़ी लुआ आ जाए, तब कैसे अगवा घर दुआरवा बने, कैसे विकास होए? बतिया एक काम करा, पास पड़ोस वाले देखते ही हउ कहाँ से कहाँ जात हन, हम सब यही है। अब दोनों जने पसीने पेर पेर रुपये कमाई देत हन, त हम सब ऐसन जगह पैसा खर्च करे कि ताकि आगे जाई। जौन नैहरे वैहरे पाए हो साड़ी लुआ कपड़ा, हाँ। बुरा न लागे? नाही, हमें बुरा ना लगत है, बुरा थोड़ी लगी। तोहरे हित बिने कहत है। बतिया सही है। साड़ी लुआ कपड़ा पहन के तुहू चला काम चलावा, हाँ। और हमहू चलाई। चला ठीक है दीदी, तब जाए दे। उड़े जमा न, रुपया कमाए वाले ज्यादा बचावे वाले के बरकत होत है। चला अच्छा ठीक है, वही एक साड़ी है वो जौन परसलिया वाला, वो वाला पहिर के जात है। हाँ, उहे पहिन चली जाओ, हल्ला जिन केहू केहू से कि हमरे वो पैसे पठवत हैं। अच्छा, केहू से ना बताइम ने? अरे, अखियाई जइहें, बेराम आराम होइ जइहें, कमाई न पाइहें, रोज पेटे झरे चला ही घरे। चला ठीक है, केहू से ना बताइम ने? केहू जिन बताऊ, हमें सब का आगे जाए के बाटे। सही दीदी, बतिया तो सही के, तो हमनो के कुछ घर दुआर बन जाए, आगे हमनो बढ़ल जाए। और जौन ई लड़किया कपड़ा लत्ता कुल फेंके बहाए रहत है, तनिका चलत हऊ तो देख लेवा करा, कौन सार सामान कहाँ बा। लक्ष्मी के पद है, जोगवे के चाहे। सही कहलू दीदी, हम ना देखे। हमरे लगा पैसवा बा, पैसवा खतम थोड़ी न होए, कौनो कामे काजे में खर्च हो जाए। हाँ, हाँ, ठीक कहत, वो रही बड़ा काम कइ जाए ना। और का, सही बात है, नहीं सही है, ठीक है दीदी। हाँ, नैहरे वैसे जे जौन साड़ी लुआ कपड़ा धरे हुआ, वो पहन के जा। चार ढोका जहाँ नमक परत हो, तीने ढोका परे। थोर थोर बचाई जाए तब बचे। हाँ, जा, हम जात रहे खेते में। ठीक है। ओन्हे गइले 2 महीना हो गल, अभिन तक उनकर पैसा के पता चला नाही। ना हमरे साड़ी बा, ना हमार पायल बा, हमार पायल टूट गल बा। चल उन्हें फोन लगावे चलत ही, का करत हैं जाए के उहाँ। हेलो। का हो? का हो, का करत है तू? काम धंधा करते भाई साथे, और का करते? काम धंधा करत है त पैसा भेजइबा, हम अपने के पायल बनवाई कि ना बनवाई? पायल हमार टूट गइल बा। अरे भैया भौजी वाले खतवा में भेजन, भौजी से मांगा, तुरंत दइहें, काहे ना दइहें? कहिया भैया भौजी के खाता में भेज देहा? अरे माई खतवा मांगत रहन, तो माई वाला खतवा शायद कुछ दिक्कत रहा, तो भौजी वाले में भेजन, जाओ नहीं मांगत दइहें। तू पैसो भेज देहा या हमके कानो कान ना खबर है कि नहीं तू पैसा भेजा है, हाँ? चलत ही, अच्छा तोर भैया भौजी से मांगा। जा मांगा। दवाई मंगाए के पाड़ी धोवे के परे, बड़ी दिक्कत बाटे। इतना ढील, इतना ढील परी हैं, जवन करे वही होए, बूढ़त बुढ़ाई जाए, खाली घूमिहैं, दिन भर में चार दाईं चल रही हैं। हे दीदी हो। देखत हौ दुलहिन, कितना ढील परी है, कैसन तू दुअरवा चली आई हौ, गोरुअरवा में? आए हैं काम से। का काम बा? सब्जी उब्जी बनवे के नाई का आज? नाही, सब्जी उब्जी ना बनवे के बा, कहत है ना कि हमें पैसा दे तू, हमार पायल टूट गल बा। पायल टूट गई बा? हाँ। तबे तोहे कहित है, दुलहिन कम डोला करा, बाहरे साहरे इतना जिन डोला करा। हम बाहरे भीतर काम दौड़ दौड़ तबे खुदे कइ लेइत है। जितना ही डोलबू उतना ही पायल खियाए, बल्कि एक जगह बैठी रहा करा। अब बतावा, उन्हें साड़ी चाहत बा, तोहें पायल चाहत बा, सारा पैसवा हिम खर्च होइ जाए, त कैसे दुलहिन बने बिगाड़ जाए, बतावा। हम सोचत है दुलहिन न। नाही, तू मत सोचा, तू जौन सोचत हू ना, त हम समझत ही, त का हम नंगे रही? कहो, गोड़ हमार असही पड़ल हउआ, हाथ असही पड़ा है, हम कुछ पहिन ओढ़ ना पावत ही। अरे दुलहिन, सुना पहिले हमार बात, अरे दुलहिन, सुना पहिले हमार बात, हम अपने बिना नाय सोचत है, हम पूरे परिवार बिना सोचत है। हम सो कहत रहे न, एक एक पैसा जब बचाए बचाए रख जाए, देखत हऊ पास पड़ोस वाले कितने आगे चला गए हैं, तनिका हमहू सब आगे चली। हाँ, तब का ना। पायल आने जाबू 10-12 हजार के जो आए, हमके एक पायल तोहई खरीदी। देखा हम कहिए से आन तान पायल पहने बाटी। 3000 का हमके पायल खरीदवा दा, हम 10,000 का पायल ना मांगत हई। अच्छा चला दुलहिन, हाँ। तोहे पायल अगली साल खरीदेब। दुलहिन हो, हम अपने बिना नाय परेशान बाटी। तोहउ बिना परेशान है। देखत हउ, हमार गोड़ पिरात, उठ बैठ नाहीं पाइत, लेकिन एक कहूँ दर्द के दवाई नाहीं मंगाई खाइत, इतना सिथिये में उठ के दौड़े लागित है। समझा बात? हाँ, हम समझत ही, लेकिन हमें पायल दिवा देहू, हाँ। ए, ए। का हो? कुर्सी पे सोवत हन। का भे? आलू के मेड़ी चढ़ा दिए, थकाई लग गई। तो का भे बतावा? काहे चली आओ? कौनो देखात ना है, देखत नहीं, एक ही बात करवाइए रहे। नहीं, नहीं, क्यों ना देखात, का भे? हम ही के हाथ रहे। हाँ, उहे बिसलवा के माई देखात, देखत हऊ। अरे, उनका तक ना सुन पाई है। हाँ, हाँ, बोला। सुना। हाँ। हम ना हाँ, हाँ। नकल का एक बेराम होइ जात है। हाँ, हाँ। और चला हमें हरवा बनवाए दे, नाहीं त पैसवा खर्च होइ जाए। इन्हन हमरे जियरा के लाग हइन। हे ले ले, हो ले ले, हे पायलवा नाई बे, हे सड़िया नाई बे, हे चुड़िया नाई बे, परेशान कइ तंग कइ दे हैं। हम बहकावत बहकावत परेशान है। चला हमें हार ले ले, जब पैसा खतम होइ जाए, हाँ, हाँ। तब देखा जाए, बहकाए चाहे जौने मेल। नहीं तो रहे तो तनतना लागे रहे। घरा न बने? घरा बनवाया बाद में। कौन हम दबाई के धरत न होइहैं क्या? घरा बनवाइबे कुल मिले हिस्सा लेइहैं। अच्छा, सोना चानी गहना गड़ाए देब त तोहार। अरे तू हमरे पेटी में रहे, हमार तोहार रहे, घर बनवाए देबा, बिहान अइहीं बेग ले ले चढ़ के ना हिस्सा लेइहैं। अच्छा, अच्छा। राइस, चाउमीन, अगड़म बगड़म, सेब, संतरा, कुल हन मस्कत होइहैं, चोरी चोरी मेहररुआ के देत होइहैं, का हम तू देखत बाटे? नहीं, नहीं, सही कहत है। हमरे तोहरे हाथे तू है ले आगे। नहीं। तू भाई पगलेट मनई देखा, कब तक हमार रजवा खोला जी। पागल है का? हम तो एक है राज खोला जिन। हाँ, तो ऐसे ही रहता तब का? अब देखा, कहूँ कुछ तो कुछ खटब बंद कर दे है, मजे सही होता है। अच्छा, अच्छा, कहूँ तो हूँ ऐसी जिन कहूँ कि हमार बात मानत हन, कह दूँ मैये के मानत हन। अरे हम एक का करे के है, चला। चल अच्छा, नकल करबे? हाँ, नकल के बेराम हो, चला बनवाए के लेके आवा। बहुत नीक घाम लागत। अरे दुनो दुल्हनियन समन्वयत हईन। आज एक कहानी क्या चली जाई बजरिए, गजब कुल कामो खली आई भाई। अरे माई रे, अबे सुने से नाई लागत। अरे माई रे, अरे माई रे। का भल दीदी? अरे बहनी, का भयल? जात रहे खेतवा में का एक करियहिये चटक गई, बहुत करिया पिरात बा। मैं करिया पिरात हा? अरे छुआ जिन, छुआ जिन। का भइल हो छुआ जिन, दीदी? छुआ जिन, रच्चा जिन छुआ। अरे बहनी जिन छुआ। ऐसे कैसे, का भइल? तनी एक ही साल ओढ़ाई दे, तू हमरे बन्ने चढ़ात बाटा। अरे साल ओढ़ लेना ठीक आई। अरे बहनी चुप रहा, मैं ओढ़ावा खाली। अबहिन त गाना गावत रहलू हा। अरे दुल्हन का करी, एका एक हरारत आई गई, मेड़िए पायतर देहे। अरे। ऐसन करा ना दीदी, तू जा दवाई के। हाँ, भैया। अरे नहीं, इतना पैसा ना दवाई वाई के। अरे तू पैसा के मत देखा। अरे कहा था, तू सब हमें लियावा, साल ओढ़ावा, हमें आराम हो जाए। पैसा के तू मत देखा, भैया के संगे जा दवाई के, और दवाई अपन लेला, समझ गइलू? पैसा अरे दुल्हन, हमें जवन करे के बा हम समझत हई। पैसा नरगल नाई बुड़ावे के नाई, हम दवाई आने बतिया पहले सुना, पैसा बहुत आई जाई। हाँ। शरीर में दुख त का दवाई ना होई का? हे, जा। तनके नमक पानी गरमाई दे दे, तू हम नमक पानी नहीं, तू जा दवाई के। भैया हो। नहीं। नहीं, दवाई के जा। अबे पगला जाई है। नहीं, दवाई के जा तू। नहीं। ए भैया। अरे माई रे, अरे माई रे, आग लागा, सनीचर रहा जला नाई दे, तबे पिराए लग का। अरे दवाई लेवा जाई तू। भैया कहाँ गए ना, भैया बुलावत हो। अरे बहनी उठाओ तू। ए दुल्हन, भैया बुलावत हो। छोटकी, ए छोटकी, भैया बुला। अरे माई रे। ए भैया। अरे माई रे, लागत कानू नजर भैया। का? हई देखा भैया। दीदी का बहुत ज्यादा तबीयत खराब है, इन्हें लिया अरे कुछ नाई हो, कुछ नाई, ठीक हो। चल, चल। नाई लिया के जा। अच्छा चल दवाई ले ले। अरे बड़ा पैसा ले ले डॉक्टरवा। अरे चल। पैसा ले ना। जा पहले दवाई ले बढ़िया से, जा। उठ, उठ, उठ। जा, जा। आय। हाँ, जा। अरे फिर चटक गई। आय। को हो दीदी, उनकर हालत लगत है बहुत ज्यादा खराब हो गई। हाँ, हमें लगत है कमवा कइनी ना, थकाई गईली ना, यही से। चला जाए दे। लेकिन हमें कुछ शंका नहीं लगत तो है। कैसन शंका? हम तो ना समझत ही कुछ हो, ना। ना समझत हो, लेकिन हमके कुछ समझ में आवत है। जैसे बतिया हो, बतावा, हम तो ना जानत हिला। का जानी कमवा मवा के बहाने तो ना, ना, ई कुल ऐसन करत ही। हो सकला। हमके तो इहे लागत है। अब हो सकला, ऐसे तो नाई रहनी, भगवान जाने। चल। तनके पकड़ लेता ना। काहे? अब हम कहीं ठीक होइ गइन का? अच्छा, अच्छा। आय, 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 आय। तनी देखा, देखात है ना। हम ना देखात हन, का भा? छोड़ दा, छोड़ दा, चला। ठीक है ये? हाँ, आवा। ए, का हो? अगर हम इतना नकल न के होइत ना, हाँ। इन्हन हमका निकरहुन देतिन, और तनिके जौन लेहे है ना, हाँ। ओकर दा ब्लाउज नाई ले। चला, चला, हम धरे हई, अच्छे से जोगे के धरे हई। गिराइब ना। अच्छा, चला, तू जेठाऊ था, तोहन थोड़े चेक करी। हाँ, चला, ठीक। और तेजी से कहने लागी, का कहे, दुकानिया डॉक्टरिया बंद रही। चला, हाँ। हैं? चला, कह रहा। आय, आय, पता न कौने अस्पताल ले आई गया तू। आय। चल, चल, पकड़ ले। आय, आय, आय। बढ़ चला। आय। अरे भैया, तू हटा। भैया, तू हटा, हटा। अरे, अरे बहनी, तो अकेले हमें घेर्राई नान। वो अकेले रहलो, ये ना देख। आय। अरे, आराम ना भल? अरे बहनी, पता न कौने डॉक्टरी लेके रहन, ओकर माई झुक गई है, तो अस्पताल में ना खोले बा। आय, पैसा के मारे कहाँ चला, होम्योपैथिक दवाई दे। हाँ। हम कहे होम्योपैथिक और बढ़ाई दे, हमें सीधे घर ले चला। तो होम्योपैथिक इतना जल्दी ना ठीक। आय। हेलो। हाँ माई। हाँ भैया, और बतावा कैसे है? और ठीके ठाक है, तोहूँ इंतजार करत रही होबू, बेटवा 6 महीना होइ गया, अबहीं तक पैसा कौड़ी कुछ ना भेजा। हाँ बेटवा, तोरे सब जियरा बिना हम और छपटियाई, तनी फोनो ओनो कई देवा करा। हाँ माई, हम कहत रहे न। हाँ, हाँ। माई रात दिन एक कई के न, ओवर टाइम मार मार, ओवर टाइम मार मार माई। हाँ, 6 महीना में 4 लाख रुपया कमाए है माई। हाँ भैया, हाँ। हाँ, त हम कहत रहे, गौती खतवा नंबर बनवाए ले हो कि फिर वही भेजे के पड़े? नाही बेटवा, बड़की दुल्हनिया पैसवा बैलेंस केहे बा, कहत कुछ काम करे के बा, घर दुआर बनाई। अच्छा, अच्छा, ठीक है माई, तो हम 4 लाख रुपये वहाँ लगाए देते हैं उनके खाता में। उनके खाता में लगाए दे बेटवा, ओ केहू के ना कतौ कुछ करत हइन, कहत हिन कि हम पैसा बैलेंस करत हई, कौनो बड़वार काम करब, घर दुआर बनाई। अच्छा माई रे। हाँ भैया। घर दुआर बनावत हईन त हमने खर्चा पानी कुछ धरे रहे, उहो लगाई देत हई, ठीक हो? ठीक हो, ठीक हो। जान ले माई, एकदम करेजा हमार फाट जात बा कमात कमात। हाँ बेटवा। हाँ, सुरती मांग मांग खाइत माई। हम जानत हई। बीड़ी मांग मांग पीत है। जानत हई, बड़े कसब से पैसा बचाई जात है। चला ठीक है माई, रखत है, सुरती पानी तक ना रखे है, जान लो। हाँ, हाँ, हाँ। ठीक है माई, बाय बाय। खुश रहा बेटा, खुश रहा। हे, हे हो। का हो? तोहरे हरदम नींद लाग रहत, उठबा? का बा, बोल? छोटकू जने 4 लाख रुपये फिर भेजे हैं। यार, जब जब हम सोई तब तब पैसा आवत, हम दिन रात सोइबे करी क्या? हाँ? सोवता ना, जब तू सोवत है ना, हाँ। तब सबकर सोवे के टाइम रहत है। अच्छा। दुल्हनिया सोवत है। हाँ। हमके चली तोहसे बतियाए ले, घरे में बताए त घरे में आवाज आए, चिल्लाए परबत का करा, पगलेट त है, कवन जरूर सोची थे, अब हकड़ द सब सुन ले। हम ई कहत है, हाँ। अब की घर पूरा फाइनल करा, 4 लाख रुपया, दो रूम फाइनल हो जाए। चुप रहा, एक्का उदाय हमरे बुद्धि से चलता नाय। अपन दिमाग सही ना लगाई पाओ, तो हम ई कहत है ने, हाँ। जैसे कहीं ना दिमाग पर तो चला। हाँ, बताओ। नेई भराई दे, हाँ। और आधा पैसा भेज देत है नैहरे। अच्छा, ई नैया ते का करे भरवावत है? नैया भरवावत है, हाँ। नेई भरवाई पिलर खड़ा करवाई दे। हाँ, हाँ। बताई देब कितना पैसा में लग महंगाई बा। 4 लाख हिसाबो देख चाहे, कहाँ देबा हिसाबो? अच्छा, मान ले एक आध लाख नेई में लगा दे, और पैसा का करबे? और पैसा नैहरे भेज दे, एक भैंस खरीद ले, कह दी नैहरे से आइबे, और हमरे झुमका नाई जानते है, एक झुमका बनवा ले। पैसा नैहरे भेजबे? का भा? हम नैहरे ना भेजे देब। पागल तहा, नैहरे न भेजबे, ये खरीद के लेके आइबे, कुल बंटवाए लेंगे। लेट हा, जानत हा आजकल भैंस कितनी महंग है। हाँ, बताओ। हंसी दे है ना, तो खराबे लागत होए। नाही, हंसी काहे खराब लागे, बताओ। 70-80 हजार बिचात हइन। अच्छा, तब उतने तो मिलबो त करे। अरे, हमरे कई ठो भाई हन, कह दे चंदा लगा के देहेन है ना। अच्छा, अच्छा। और आपन पूंजी बनी रहे। और एक बात सुने कि ना? का? माई कहत रही, उन्हें परौं अउतो हन। आवाई दे, हिसाब हम दे देब। रातों रात नहीं भरवावत, टनटनाए खड़ा हो जाए, गाँव वाले अन्हराए जाए। अच्छा, अच्छा। चल ठीक हो, चल, हट, हट, लेकिन सबसे जिन हल्ला बरबराया जिन, अब तू जाबा चहेटू घरे, तब तब मीटिंग करबा। ना, चहेटू घरे ना जाब, चल। डायरेक्ट जा मिस्त्री की। चल, हट, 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 हट। भटवा ले फोन कर, ईंटवा गिराई दे। अरे भाई, हम तुरंत कुल काम करब। हम नैहरो से अपने भतीजे बुलाई, पैसो दे दे, फोन पे मार दे। फोन पे मार दे, जब कुल सिस्टम बना बता। जना इतना नीक बना। हाँ। दोनों दुल्हनियन अनपढ़ गंवार हन, खाली सजात हिन। अच्छा, अच्छा। तही पढ़ा लिखा है अम्मा। तब का, चला। एकदम कुल लड़का खाए के देखा था, एकदम नरक मचौल। दीदी। का हो? कुछ सुनू, हाँ? का? अरे, 4 लाख रुपया भेजे हैं जा। अच्छा, 4 लाख, हाँ, उ तो हम सुन ले है। बस सुन ले और कुछ कहलू नहीं ना कुछ कर। तू ही पहले बतावा, इतना इतना उ सब पैसा भेजत हन और हम नहीं तो कुकुरिया बनल ही जा। हाँ, हमन के ना चूड़ी बा, ना बढ़िया बढ़िया साड़ी बा, इहा फुहर नियर साड़ी, गंदी गंदी साड़ी, फाटल फाटल पहिनले हई जा। और ओन त अपने के कुल चोरी चोरी कुल बनवावत ही, पता ना पैसा का करत ही। हाँ? पगलाइल है का रे छोटकी? जितना बुरा तू सोचत है, उतना बुरा दीदी है नहीं। ये घरे के विकास करे बदे उ लगल है। ये घरे विकास हो जाई ना, तो हमनो सुख से रहल जाई, आराम से बढ़िया बढ़िया घरे में रहल जाई। अब तोहें के समझाइए, घरे का विकास ना होत है। हाँ। हमन का बर्बादी होत हुआ। ये कैसे बर्बाद? का बर्बादी होत है? ये चोरी चोरी पैसा बतावे आवत हुआ, कुछ पैसा पता ना चलत है। आउ एक नेव बस भरल हुआ और पैसा होत का जाता? 4 लाख रुपया आई रहे, 4 लाख रुपया में हउ नेव भरा है। अबही तो स्टार्टिंग भयल है, अबही तो काम शुरू हो गयल है। अब तो करिहे ना, अब देखा ना, वो भी पैसा जुटावत रहनी है, मजे के इकट्ठा पैसा हो गल तब ना कमवा फटाफट होई। काहे तो इतना गलत सोचत है, इतना गलत भावना ना रखे के चाही। सही कहा तू, ज्यादा इतना हुआ परसों खुदाना करवइहा अपन देखिहा। अच्छा, फोन कइले रहना का? हाँ, कइले रहना, हाँ। परसों आवत है? हाँ, परसों आवत है। चला, आवत है तो खुद ही वो समझइहे, बतइहे, देखइहे क्या मतलब का भला का नहीं। हाँ, ठीक है, अइहा खुद ना बतइहे। हमने अगर बोलल जाई तो ये होई कि ये लोग का बोलत हैं। हम का बोली, बताओ का बोली? हम तो देखत ही कुल बढ़िया बढ़िया काम करत हैं, कौनो गलत देखी तब ना बोलित। हाँ, तोहें सही लगत बा, हमें सही ना लगत बा। ई पागल ह, एकरे अंदर लड़कपन अबही ह। का नहीं, चली देखी। का रे छोटकवा। का भैया? त आपन जैसे रहा पहले वैसे ही रे, एकदम जैसे झंड भंड दिखात। हमने सोचे पैसो भेजत है, घर औरत बनत होए। हमने इतना पैसा भेज दे, आई ने कतो बनवाए होए खेतरिया मुदरिया पहिया पे। हमहू के लागत, अब चल घरा पूछ जाए तब ना, केहू दिखात त ना बा। अरे मिला जुला के हमन लोग 12 लाख होई बा। वह रहिन का, पिछुआरी रहिन का, चली। चल, देखी। चल देख। चल। कहो दीदी। का हो? इतना टाइम हो गल, अभी नहीं न जाना ही कहत रहे कि हम 10 ओस बजे ले आए जाई। हो सकला ट्रेनिया लेट फास्ट हो। का हो? अरे तो हम सब कैसन इस तरह बैठा है? कैसन? का बतियावत है? कुछ ना, वैसे ही बैठल। जैसे पहले रहे वैसे आजो है। अरे का बात हो? का रे तोने कैसन एकदम भिखारी नहीं लागत है? अरे, हाँ, का हमन अथवा सेंट उंट मार लें जा, बढ़िया बढ़िया लहंगा कहाँ से पहिन लेही? जवन साड़ी पहिर गए हम जब जात रहे, उहे साड़ी पहिरे, उहे साड़ी अबे तक पहिरे आई तहूँ। तो उहे सड़िया हमने कहिया, तो सड़िया कहाँ से पहिनी दूसर हमने? अब इन्ने के समझा। हल्का से, हल्का से कौन सा बिहार वार हुआ यार, एकदम चार सात होते ना सीमा। अच्छा। रुक जा। वो उठाई ना कि वो साड़ी। ये एक्टिंग, हाँ। और तनी से कैमरा लगे लिया इधर ना। हाँ, बस। भैया पैसा वैसे ना देत रहन का? भैया घर उर बनवावे बदे पैसा कुल रखले हैं ना, हमने के एको पैसा ना देत हैं हमार भैया। पायल टूट गया, काली दा हमके पायल बनवावे खातिर भाभी से, तोहरे भाभी से, तो कहत ही कैसे कि पायल ओयल मत ला, घर दुआर बनवावे के आगे काम करे के है। एन साड़ी मांगत रहन तो कहाँ साड़ी मत ला, कौन कुल चीज का खातिर रोकहाई तो लगा है। अच्छा, एक बात ये बताओ, खानो वानो बराबर बनत है ना? काऊ मिलत है? कुछो नहीं, रोज हमने रोटी पहिले के नहीं, अब 2 दिन पे एक दिन बनत है। और 2 दिन पर संझा के बनला, सबेरे कब्बो खाना ना बनला। का रे भैया, हमने इतना कमात रहे, त का करे हन रे? शांत रहो, तोरे पास समझदारी अबे कम बा। उन सब पैसवा धरत हन, अब इहे बनवाई है, हम आए है, अब चलत है पूरा मेंटेनेंस करब, कैसे का करे के बा। मान लो उनकरे समझदारी कम रही, यही से अपन कुल धरे हन, तो उन्हें टेंशन जिन ले। अब चलत है भैया से और भौजी से मिलत है, ओकरे बाद आगे के जौन होए तब देखा जाए। दीदी एक पैसा खर्चा ना कर देन, हमने जब कुछ मांगे थे, कहते नहीं, "अरे जाए तो कुछ करे के ह, कुछ करे के ह।" अरे कुछ करे का हो, कुछ तो हम ना वहाँ कुछ ज्यादा उड़त फुड़त ना रहे, आलू छोल छोल पेट भरत रहे कैसो कैसो। और का? चला जाए दा, लोगन पेट काट काट के आज चार पैसा जुटौले है ना, तो आज घर दुआर बन जाई, जगह जमीन जौन बात अपन टूटल फूटल बा कुल अपन सही तो हो जाई। हाँ, कहाँ हन देखात ना है? घरवा में। के नाते तो हमहू चुपचाप रहत लिए कि जाए दा बन जाई तो बन जाई। हाँ, और का? तो हम भी तो समझा के गए रहे ना, भैया भौजी हमार कितना सही है, कहाँ है भैया भौजी? हाँ यार, घरवा में है, चला। चला, अच्छा, चला, वो सब मिली घरा में। हाँ, चला। चला आवत। एक एक ईंटा छिटकाई दे हाथ गन। हम खियाल करे, खियाल होए, ना इतना खियाल होए। मिस्त्रीन के का पैसा लागत बाटे? हुकुम बताई देही, जा दुई टाली और लियावा। ए, का हो? कुछ सुनत हऊ? ईंटो तू ना इकट्ठा कर सकता? ईंटा छोड़। का? आई गयन दोनों भाईवा। आई गयन? हाँ। तो का भाई आई गयन? अरे, तोहें न डर लागे, हम्मे डर लागत, इतना रुपयो ने भेजे रहेन, कुल नैहरे भेज दो, ई कुल कइ लूहू, अगर हिसाब मंगही त कहाँ से देब? इही बिने कही थे, तू जनम के पगलेट है। हिसाब किताब इन्हें देब का, इस लड़के खिलावत रहा का? हम अपना बताई देब, वही घर में हमरा लाग बा। आऊ गए। का हो भौजी? ठीक बा भाई, ये पानी वानी पियाऊ हो। खड़ो, खड़ो। हाँ, पानी पिए हैं। और ठीक ठाक रहे? हमार तबीयत बहुत नरम चलत बा। का, ये का करत है हो? अच्छा, ये ये देखत है घर और तनवाए है। मिस्त्रिन के ते का आखिर खाली कहे के बा, ईटा नाप दू टाली लियावा, देखत है सारा ईटा छिटकाए देत, यही में दुनू जने मरा जात है। अरे छोटको, देखत है कितना भैया भाभी लपटा है। हाँ, देखत है। कैसन दुल्हनिया तोहन बाहर में चला आए रे? ए, चुप रहबू, दू रूम भैया देखत है फनवाए हैं। और बताओ, जल्दी जल्दी भैया प्लास्टर उलास्टर कराए दे, जल्दी से पूरा बनवाए खत्म करा। पैसवा खत्म हो जवन भेजे। अरे का बात बोलते हैं, पागल तो ना हो गया का? कैसन घौघियात हो? 14 लाख रुपया, पूरा 12-14 लाख रुपया भेजे, चूतिया बनावे चली हो का? धीरे से बोला, ईटा कहत है हमें छुई के देखा, का ये हम सब यहाँ तक के कहत है तनवाए देहो तू और बड़ा, कहाँ से और बड़ा तनवाए देबे? 50,000 के नहीं भराए दू, अब फालतू जिन बोला। 50,000 के जितना भेजे है उतना तो लागे बा, कर्जा लग गबा। कैसन भैया पीछवा दबकल हुआ तोहरे, हाँ? इतना तेज से बोल देहन है, उनकर बीपी लो होत है। अच्छा, डरा गइला, डर के मारे बीपी का हो भैया भौजी, जौन कहत सही बात हो, पैसा खत्म हो चुप रहता। मजाक काहे करते? मजाक ना बताइबे, मेन मेन बतिया, माई बीमार भाई, कितना पैसा खत्म भा? बताए नहीं पावत है तो हड़बड़ात बाटा। तहूँ ऐसे बोलबे? का हो भैया भौजी, त हम मान लो झूठ बोलते हैं, तू ऐसे बोलबे? का झूठ बोलत है? अब माई तबीयत खराब भा रहा ना? अरे माई नहीं जानत है, चार चार दिन बेहोश रहत रही, जितनी सेवा करत रहे हम जानते हैं, हमार आत्मा। माई कहाँ है? रुक जा, ए अम्मा, बोलाओ, ए बोला छोटकी। ए अम्मा हो। का रे दुल्हनिया? यहाँ आवा पहले तो, इधर आवा। का? अरे ले गए हो तू खाना पानी पियाए खियाए हो तू। अम्मा ए माई, इधर आवत है। ना आवत ही अम्मा, बताइए कितना तबीयत खराब रहा, हमान घर में मर गए। इन्ने पूरा क्लियर हिसाब निकाले चाहत है। खराब हो गिरा का? नाही, हमार तबीयत तबीयत ना का रे माई, तहूँ झूठ बोलबे? रिनवा तै झूठ बोलत हई। जब पालिश मार देस मुँह टेढ़ हो बोल पाउते नहीं हईन, ये सब तो गद्दारी फईन, ईमानदारी बटबे नहीं कीन, एकदम बेईमानी पे लात धरे हईन। का बेटवा? तोर जब तबीयत खराब रहत, काहे हमने कबो ना बताई? अरे जब बीपी लाई होई ना, ऐसे चूके, ऐसे चूकत रही। माई का तबीयत थोड़े खराब ना रहला, हाँ। अरे हम झूठ बोलत है, हमार दोनों पतोहियो इतना ऊंच कूदत रही। भैया, हे, अब ई लोग गद्दारी तुल चुका अरे है। गद्दारी चुके, घर में भैया पैसा खत्म बा तो। अरे 50,000 काम करके तू बतावत है, 12 लाख रुपये अच्छा, का कहे? गद्दारी जुटे का कहे? पैसवा हो बहुत बोलत है, कमाई लायक है, तोहरे सब घमंड होई बा का? यहाँ तक का आपन पायल बेच के हम लगाई दे, नुकुरक फोफी बेच के लगाई दे। ए भौजी, ए फालतू ना। अरे भैया, कौने स्थिति से हमने गुजर, कैसे कैसे करे, गुजारा कर रहे, तोने ये कुल कहबे? आलू छील छील खात रहे, तब 12 लाख रुपये बचाए रहे। हमहू सब नमक चाट के पानी पियत रहे, एक्के साड़ी में अबे तक रह गए, कबहू शौक ना पूर भए। ए भैया, ई बा भौजी। पहले अपन एक ना जो ना सुदर्शन ना है, उन्हीं कहत रहे कि तोर भौजी, तोर बड़की जेठान ना, गर्निया सोनारा ने 3 लाख का हार बनवाए हैं। हाँ। हाँ, पता पाए हैं हम। और इहो सुना। गप्पे गप्पे खात ही ना लेके। पहले ई सुना। अच्छी तरह हरवा कहाँ गा? गइये भैंसी एक पहिनाए दे। अरे भौजी! कहाँ गा हरवा? अलगवासी हो तो अलगाए जा, 3 साल के दुल्हन। अलग ना चले, ऐसे अलग हो जा। ऐसे ना अलगाए जा, पैसा ए टकलाऊ हे, हमने कमाए कमाए दे सरऊ, तू मजा करबे, मार के बड़ा है भलकू से इज्जत उतार ले। कमाए लागन तो जमाना ही नहीं आई थिन बा। बड़ा भाई है, ऐसे ना बोले। अरे बड़ा भाई तो का केहू को हक मार के बैठ जाइए, पूरा कमाई लेके बैठ जाइए। भैया, हम तो ऐसे ना अरे बतौतन कितना साड़ी खरीदत रहने सब। काट देला। हर जब नैहरे जाए पाँच साड़ी, छह साड़ी बतइबे। अरे हे भैया, अगर सड़िये पहरे होतिन तो ये जौन पहरे रहे, ये अरे तो देखावटी लटकाए हैं। हर महीनवा चूड़ी फोड़ बैठी रहे, जाए पतरा के। हर महीने साड़ी खरीदत रहे। चला हम अपन बक्सा खोल देते, ये साड़ी ना खरीदे ले हमने। जितना गाय भैंसी के दूध बेचत रहे, उहो देने आए। ए सारे हे, गद्दारी ई कुल रहा देखावे गल जाबे, गल जाबे, हड्डिया फड्डिया कुल गल जाए। ए पगला, बड़ा भाई है, चाहे जवन करे। हाँ। टेढ़ जिन बोल। नाही, तोहरे सब घमंड होई बा, अलगवासी भैया, हम ना जानी, हमने इतना न अलगाई जा। हम अलग होब, होब अलग हम। हाँ, अलगाई जा। अरे, काव लेकर ये चाहत रहे अलग तू। नहीं तो हमके चाही ना पैसा, जितना लगा उतना दे हमें पैसा। अब काव लेकर अलगे होबू? अब इनकर हार फार कुल निकलवावा। कैसन हार? गइये भैंसी के पहिने आए है क्या? कहाँ गा? जौन अपने नैहरवा भैंसिया खरीद लेउ ना, वो तोरे बड़का बाबू के लड़का हमसे बतौलेस कि 1 लाख का भैंस तू बड़का बाबू के लड़किवा है बतास, बड़का बाबू हमरे बटबे नहीं आए केहन, कहाँ से? पड़ोसवा का है। ए, पड़ोसवा खाए। और का? गाँव देश वाले से हमहू थानी पोरू बहु कहत रहन कि तोहर आड़े आड़े चोरौधा आवत। का सही है? हमरे खाता में आवतला कि तोहरे खाता में आवतला पैसा? खतवा हम चाटब कहन, देख ले तू। खड़ा कराए है ऐसे, पैसा ना लागबा। खड़ा कराए है। ए भैया। रुपया का। मारू उतारे हन, मार करे भी भैया ये सब। नहीं, मार ना के अब मार करल जाई। ए, सुन, बहुत बर्दाश्त नहीं, नहीं भैया, मार न करब। हमने यहाँ तक खाली भाड़ा छोड़ सारा पैसा लगाई दे रे माई। मनबू हो? भाड़ा। जब उतना काम भवा सारा लगाए, चाहे वैसे नमक चाट चाट हम सब पानी पिए है, ए, ये सब मौसी। चाउमीन चाट खियावत रहे। कहिया हो? कहिया लिया के देले रहलू? एको कोनो लाजात ना हो। का लजाई? लजाए तनी एको। लजाए, तू लजाए जा, शर्मात ना आई हो। बैठ बैठ खात रहो, छाहे छाहे मिस्त्री साथे लेबराना करत रहे। का लेबराना, कहिया लेबराना? हाँ? सीमेंट ढोए। इधर आई, खड़ी होई जो, आवा। ए भैया, ए, अब इन्ने गद्दारी जलेबी सलेबी जितना होए, इन्ने मसक दे, हमने घीसन लागे। कहिए तो। भैया, देखा तू कितना झूठ बोलत है। भैया, इतना झूठ मत बोलता, हेन तो बोलत है, ठीक है, लेकिन तोहू का मन से दू के झूठ अच्छा, बोलत है। तू का बड़की इन्ने मुँह लागत एक और हो। भाई हैं। हाँ, ये तो इन्ने हमने चाहत है मार खिवाई देई। मलके मारे खात है ना आजकल। मेहरारू के पल्लू में एकदम बन्हाए गए हैं। हाँ। जैसे जैसे वो ऐठा थे ना, तैसे तैसे ये ऐठा। परदेस औते मन चोरा चोरा के हमारे आदमी का कमाई ले लेके देखत है भैया। राज करत है। बारे जमाना हमने गरीबी ना बूझन माई। अच्छे से और तनिका तेज बोलबे तब हैंडल होए तेज। देखा, हमने गरीबी ना देखा बूझन तनिका इतना। सिखावत है, देखा, भैया कूल है। हो गए। का सिखावत है? काहे कुछ सिखावत है? कहा था ने भाग चलना है तो इन्हन मार नहीं है। हाँ, मार नहीं है। हाँ। सींग जामल है, तोरे ना सींग जामल है। नहीं, बहुत बोलत बाटू। अरे माई, कैंसर वाला बताई ना सकती, टाटा में लेके रहे। कहिया अरे बेटवा, अरे ये झूठ बोलत है, जिन झूठ बोलत है, हमार बड़ा चुप बुढ़िया। उन्हीं सब पैदा के हमें मतलब सब माई एकदम बेईमानी लात दे देहन रे बड़का भैया। अरे खाली मरले बिना बड़का भैया गद्दार हो अरे तू सब अलगाई जा। चेहरा ना देखे चाहत है। अब बड़का हमने एक महीना जीत खियाई थे भैया, हमने चोर बतावा मालिक अरे भैया, 14 लाख के ते दवाई कहीं ना आए। पूछा, 5 लाख सीधे इनकर बीमारी में खर्च बा। 1 लाख, 1 लाख के कई इंजेक्शन लाग रहा, पनिया सूखे वाले। अच्छा, 5 लाख लाग रहा ना? हाँ। ओकरे बाद जौन बचत 9 5 लाख एम्मा लगाई दे। अरे भैया, एमे 50,000 और लाग 2-2 लाख के तो सब साड़ी पहनना है, वही चाट चाउमीन खाई नाइन। हे छोटको, हे ऐसे काम न बने भैया, मार सारे के। जोन हो नो, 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 नो। ए, ए, देखा, बायला। ए, छोटकुआ। हमरे दुल्हा को मारबा तू? हमरे दुल्हा को मारबा? ए, छोटकुआ। अरे, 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 पैसा देवे के ना, सारे तो मार नहीं बा। अरे, छोटकुआ। अरे, हो। सारे हम आलू खाए का पैसा कैसे, कैसे कमाए, मार नहीं बा, छोड़ दे, बाप रे बाप, जाए दे, जाए दे। देखा, बायला वो देख माई, बेईमानी खे के भाग गए। देख, अरे कुल उहै बड़की करत है, उहै बड़की जेतना चूड़ी गणित लगावत उहै कुल करत है। हमने कौनो ओरी के ना भई। तो जौन भैंस है, ई कुल घर हमार दुनू जने का हो। भैंस से कुल ना देवे देगा। हाँ। अब जौन 5 बीघा खेत लिखा है ना, उहो कुल हमार निकल। माई रे, हाँ। ई बिना तो उन्ने खाता। जवन कहन कहन, कुल खेत हमने नाव कह दे। हाँ, बिल्कुल सही। हाँ। उनके मन खोइया जौने। हाँ। राजी है तई ना? हाँ, हाँ। चल ठीक। भाई के धन खा के ना बरधा मत ई बिना, ना तो कहलू का। ई बिना तोर खाता नंबर मांगत रहे त ओकर बड़ी भौजाई के देवाई दी, गद्दारी काई के? अरे भैया, हम महतारी हई। महतारी। हमार तीन बेटवा हन, तीनों के हम देब। तब हम माई हई, हम गद्दार नाई हई कि तोके हिस्सा ना देब। तब बतिया देबे उहू के। हाँ, सबके देब। ओहू के देबू, ओहू के जब देबू ना, तो हमरे के पैसवा सुना, दे। सुना, केहू का हक खाई के केहू राजा ना होए। हाँ, 14 लाख के खा गइलन। कबो जे हमने के, कबो एक ठो साड़ी दे कही माई तोरे में पैसा भेज दे, तब तो कहत रही, "नाही, हमार उ पतोहिया बहुत सही भैया, वही खतम में।" हमन से ना बतैनी कि हाँ रे, हम अपन खाता नंबर ओकर बताए देई, कुल पैसा लेत है, हमन फटल फटल साड़ी पहिले ही जा, उहे साड़ी, उहे चूड़ी, उहे बिंदी, उहे कुल सामान पहिने ही जा, और नून रोटी खाए खाए घरे में पड़ा है, तो हम कथी चाट चाउमीन खात है। तौने माई ई कहाई ने, हमरे एको पैसे के विश्वास न होए, हम तुकन देखे दाढ़ चुप कराई देई, कही का बोलत ही। सुन, सुन भैया, हाँ, तो उसमें उ बड़की हमसे इतना चढ़ावे बढ़ावे, कहा तू कहाँ जाबू, तोहार गोड़ पिरा, लाइन लगाईबू बैंकी में, हम जाब निकाल लियाई। हाँ, उ तो शुरू से चालबाज है ना। चालबाजी के है, कहा हम पैसा इकट्ठा करत हई, ये साड़ी बिना कहीं तो कहा हम पैसा इकट्ठा करत हई। दारिद का ज्ञान चला, बहुत संतोष करा। केहू का खाए के राजा ना होई। अब कोढ़ चुए भैया, टेंशन जिन लेता है। जाए दे भैया, जाए दे। हे, का सोचत हऊ? सोचत हई ने, हमार बात तू मानबा ना? अरे मानम, मानम, हम ई कहत हई, पहले हमार बात मान। हाँ। हाला बैग पकड़ा, जवन माल पानी भाई धरे हऊ थोड़ बहुत ने, ले भाग चला ससुरारी रहा जाए। जब मामला रफा दफा हो जाए, तब आवा जाए, थोड़ा शांति हो जाए। चला ना, तहन मारू नहीं। इन्हें मारू नहीं, पंचायत अंचायत यहीं बटोरी ही, समझत है कि ना? हाँ, कैसे उन्हन कुल बतियात हन, इकट्ठा होई। हाँ, हाँ, भाग चल। चला। चल, भाग चल। तनी सम्हारा।